पतोहिया, बनि गे कुछ खाना वाना? कहाँ जात ही रे सजे धजे? अरे सासू अम्मा, तुहका पता नाई है, आज रक्षाबंधन हुआ तो तोहरे बेटवा का अगोरित बाय, वनही आइ जाए तब लइ जाई अपने नैहरे, अपने भैया के राखी बांधी आई। अरे, उ तो हमहू पता बाटे, लेकिन हमरे भाई बिटिया आइन नाई चंपा चमेली, उनका बनाए खवाए दियो, हमहू बनाए खवाए दियो, तब वही लागे संझा ले जाए अपने भैया के राखी बांधे। तोहरे बिटियन का बनावे खवावे के ठेका लिहान का? आवे वे सब जनी आपन ठोंके और खाए। रक्षाबंधन के दिने थोरो हम कौनो काम करबे? आज तो तिनका भर हमें फ्री में रहे के चाही। 1 घंटा से मांग टीका लगायन, बिंदी लगायन, फेस पाउडर लगायन, 1 घंटा से मुँह पर थोपा थापी करन बाटे। गयन ब्यूटी पार्लर महियन कलिया 500 रुपया खर्च किहन। वैक्सीन वैक्सीन करवान बाटे अपने हाथे के गोड़े के। तब आज के दिने हम खाना बनउबे? हम खाना वाना कुछ ना बनइबे आज। हमें बनावे खाए सब जनी। जाइत बाटे, हमार भैया कौनो गरहू गरहू गिफ्ट खरीद के धरे होई। अबकी के गिफ्ट तगड़ा रही हमार रक्षाबंधन के। का जनी कहाँ चला गए। ओ भैया मोरे, राखी के बंधन को निभाना, ओ भैया मेरे, मोटकी बहिन को ना भुलाना, ओ भैया मोरे। का जनी कहाँ का चला गए, अबही तक का इनके साइकिल के पंचरे ना बना। का दियर होत है जाए कहियन। पतोहिया, हम कहन ना कि राखी के दिने सबेरही जौन बनावे कोई पूरी सब्जी कुल बनाए धई दियो, हमार बिटिया आई है, तब संझा ले जाए, लेकिन ये तो सबेरही तैयार होइ गई जाए का। चलो बूढ़ा, तब हम चलित बाटे, तोहार बेटवा आए के साइकिल लेके दुआरे खड़ा बाटे, गोड़ लागित है। जाओ अच्छा, अब हमार बिटिया आवे तब अगोरे वही लागे रक्षाबंधन बांधे खत्ती भैया का अपने, संझा ले लेके चली आयो, उन्हें हमार बिटिया राखी बांध लिए। अरे लइके लौट उबे, काहे परेशान हुआ थी अम्मा, हमार बहिनिये सब आए गे बाटिन, यही समय तरा जल्दी जाए का परेशान है। जो हमरे माई दादा ई खिचड़ी खवाई एक ठो साइकिल ना दे दिया होते ना, तो आज के दिने तू हम्मे ई पैदरे लइके चलते हो। एक ठो आज तक के इतना दिन होइ गए, दुई पहिया के बाइक नाई आटा की खरीद लिए। तो काहे के तोहार माई दादा साइकिल दिहिन ना, गाड़ी नाई दे पावत रहे? वह जमाना में का गाड़ी नाई चलत रहा? कई साल भय बियाह भय, अभी 8-10 साल तो भय है। अरे कहाँ चल दिहो बनवारी भैया? अरे चटकीला जाइत बाटे अपने मेहरिया कहियन ससुरारी लइके रक्षाबंधन बंधवावे। काहे चटकीला, तुम नाही गयू अपने नैहरे रक्षाबंधन का? अरे ऐसन कब्बो होइ सकत है मोटका? हमार भाई फोन पर फोन, फोन पर फोन करे रहा, सबेरही हम गयन और रक्षाबंधन बांध के तुरंते चली आयन बाटे और खूब पइबो किहन। सोने का हार पायन है, सोने का हार। बस सोने का हार पाए और कुछ नाही? अरे हम अपने नैहरे जाइत है, हमार भैया तो कुछ देखता ही नाही है सोना चांदी, डायमंड के सामान दियत है। एक दाई डायमंड के अंगूठी दिहिस, एक दाई डायमंड के चैन दिहिस, दुई बार कुल चीज दे भय। अब की देखो काव दियत है, डायमंड के कुछ लिहा धरे हुई। तो बनवारी भैया, हमहू जाइत बाटे, सब्जी पूड़ी बनाई दे, हमरे नंद आए बाटी। ये आजकल के मेहरिया ई हवा हवाई हाँके में इतना तेज ही, कुछ कहो ना। वही पाई सोने क हार तो ये डायमंड के पाई है। तो मोटको, कहियो डायमंड के कुछ पाए रहू? हर साल कहूँ तोहार माई एक ठो छगड़ी थमाए दिए थी, कहूँ एक ठो पड़िया थमाए दिए थी, और केस कहत ही कि हम डायमंड के पाइत है। अच्छा, तू साइकिल चलइबो कि ऐसे खड़ा रहबो? अरे, केहू सनी, मेहरियन सनी झूठ बोले में का जात है, कुछ चला जात है। अपने नैहरे का हमेशा बड़ाई करे के चाही, बुराई नाई करे के चाही। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाली हाली चलाए रहा, हुआँ हमार भैवा अगोरते हुई। काजू कतली लइके चलबे, जलेबी जलेबा हुआँ लइके ना जाबे, जौन हर दाईं देवाए दियत हो। चलो अच्छा ठीक है, इसी से लइके चली 1000 रुपया वाली मिठाई और वहार से कुछ ना पाई। काहे नाहीं पावत हो? तब की साल पड़िया पाए रहे हो, अब की भैंस होई गए, वही के दूध माठा घर भर खात हो, बेचत हो, वही से घर के खर्चा चलत है। और महतारी पड़िया न दिया तो तोहरे घर का सागो सब्जी आई मुश्किल रहा। ठीक है, दूध बेचा जात है डेयरी पहियन। देखो बहन जी, हमरे दुकान पर सब प्रकार के राखी पइबो, चाहे सूती धागा वाली लियो, चाहे रेशम के धागा वाली लियो, चाहे कॉटन के धागा वाली लियो, जवन डिजाइन लिए के तवन डिजाइन टंगी है। ए भैया, हमें धागा वाली रेशमी ओसमी कौनो मेर के राखी नाहीं चाही, हमका बड़क के राखी चाही, सख्ता वाली, फूली फूली जवन रहत है, हाथे में बांध दियो पूरा हाथ भरी जात है, वह वाली राखी चाही भैया हो। ओ भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, ओ भैया मेरे, मोटकी बहिन को ना भुलाना। अरे चुपाई मारतू यहाँ तो ना दुकनिया पर गाना गाउतियो। अच्छा, लिए खोजो रक्षाबंधन ले लियो, और हम तौली के यहीं बाटे। तू चुपाई मार के खड़े रहो जाने, हमका बढ़िया से खरीदारी करे दियो। ये एक साल बाद रक्षाबंधन आवत है। अरे बहिन जी, जौन आप मांगत हो राखी, वका आजकल केहू नहीं बांधत है, वो बंद होइ गया बाटे। आजकल तो यह सब रेशमी पतला पतला वाली राखी है चलत है, यह सब बांधत है। ये तोरे भैया का पसंद है आई है, लिहा जाओ बहिन जी। तो सीधे सीधे बोल दियो ना कि हमरे दुकानी में नाई बाटे, जबरियन लइ लेबे का? और वो रेशमी धागा वाला राखी। चलो, इनके दुकान में नाई बाटे हमरे मनपसंद के राखी। अरे लइ लेती, इतनी बड़ी दुकान बाटे, यही मा से कौनो छांट के बढ़िया रक्षाबंधन। दिया तक इनका दिमाग चाटियो, लइ लियो, कम से कम इनका बोहनी तो कराए दियो। आजकल यह राखी सब केउ बांधत है। और दिमाग खराब होइ गए है दुकानदार के साथे साथे। हम कहन की राखी हमका पसंद नाई है, चलो हियाँ से। हम का हमरे दुकानी में हियाँ आए गई बाटे दिमाग चाटे। जाओ, वह दे रास्ता बाटे, अपन रास्ता नापो। ज्यादा ना बोलो ना, यही बतइबे आज तोहार। एक मारब ना तो दुई मूठा माटी खाई जाबो। अरे भैया, जौन तोहरे सबसे दुकान में महंगी मिठाई हुए, उहे 1 किलो दइ दियो। अब काजू कतली 1 किलो दइ दियो। अरे चाचा के लड़िकवन के तो बनबे। अरे मोटको, तू हमें लागत बाटे आज मिठाई छोड़बो। लइ लियो कोनो सस्ती वस्ती मिठाई, बर्फी वर्फी। अतरा अतरा मिठाई खरीदबो तो 4-5 हजार तो हमार मिठाइये में लाग जाई। ऊपर से अपने चाचो के लड़किन के बन्हबो। हम तो कहित बाटे कि 5 किलो जिलेबी लइ लियो, 1-1 किलो सबका भरे क होइ जाई। काउ कहे जिलेबी लइ ली? कहत तोहरे शरम नाई लागत है? आजकल केउ जलेबी खात है? केउ रक्षाबंधन में जलेबी लइ जात है? और का भैया, आजकल केउ जलेबी लइ जात है? अरे महंगी महंगी मिठाई हमरे दुकान पर है, काजू कतली लियो, छेना लियो, साल भर के बाद में त्योहार आवत है। लिहो, तुमसे ज्यादा अकिल तो है दुकानदार भैया के है। हाँ भैया, सही कहत बाट्यो, निकाल दियो महंग महंग मिठाई, ऐसे कैसे ना पैसा देहैं, संगरी आए का करे रहा। पर साल हमरे भैया लइके गए रहे रक्षाबंधन, और हमरे अम्मा पड़िया दिहा रही। पड़िया के दूध बेच बेच एह साइत हमरे ससुरार के घर के खर्चा चलत है। के जेब गरम होत है वही से। बताओ, हमें 5000 के मिठाई न देहैं खरीद के। सही कहू बहन जी, जब तोहरे पड़िया के दूध बेच के इनके घर चलत है, तो 5000 रुपया काहे न देहैं? ई काहे के रे हमार बेइज्जती कराए ही दुकानी पहियन? ई सब परपंच बतावे कौन जरूरी है? ओ भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, मोटकी बहिन को ना भुलाना। अरे भैया, निकार दियो मिठैया, दांत ना फारो खड़ा होई के। बढ़िया बढ़िया मिठाई निकार दियो, झोरा में भर ली। और पैसा निकारो जेब में जौन धरे हो, नाई हम निकार ली। अच्छा, निकारित है, निकारे ना अपने हाथे से। बहन जी, हम लाइत है पैक कइके। निकालो पैसवा, दियर होत है। लो बहन जी, दुकान के जौन सबसे महंगी महंगी मिठाई रही, पैक कइ दिहन है वहाँ। लाओ, 5000 रुपया निकारो। ए, लाओ भैया, 5000 रुपया काहे न देहैं? लाओ निकारो पैसवा कि निकाल ली तोहरे जेबी मा से। हेलो भैया, 5000 रुपया। धन्यवाद भैया, और कुछ चाही? अरे नाही भैया, हाथ जोड़ित है, इतने मा हमार बैठाई दिहो घट्ठा। यो, पकड़ो झोरा, चलो साइकिल में टांग लियो, चली फिर। बड़ी अजीब औरत रही। चलो पहुँच गए अपने नैहरे। केहू दुआरे उआरे लक्को लड़िकनो नाई देखाते बाटे, लागत बाटे सब घर ही में घुसरा बाटे। भौजी हमरे बनावत होइहैं बढ़िया बढ़िया पकवान, हरदइये जब आइत है तब बनावत ही। हाँ, यही नाते तो चली आन, हम कहन कि चली हुआँ बना बनावा नैहरे में मिली, मेर मेर के खाबे, हियाँ के बनावे खाए मरे। अब हियाँ आराम से बैठ के खाबे, हुआँ अइहैं नंद मोरी बनइहैं खइहैं। लेकिन मोटको तुहें बनाए के धई के आवे के रहा, अइहैं हमरे बहिन वहिन तो काऊ खइहैं, अइहैं वैसे बनइहैं तब खइहैं वही लागे। तोहरी बहिनियन के हाथे में छाला परा बाटे, खाना नाई बनाए के खाए सकत ही। रहन हुआँ ब्यूटी पार्लर में हियन, फेशियल वेशियल कराए के आयन बाटे। आज चूल्हा बारित खाना बनाई तो हमार खराब ना होइ जात पूरा ब्यूटी। सोचन कि यही सनी आज हम खाना वाना ना बनइबे। आज हियाँ हमरे सखिया सहेलरी अइहैं, हमार बहिन लोग अइहैं, तो हमार चेहरा चमके के तो चाही ना। अगली बार हमार भैया कहत रहा कि अबकी पड़िया दिहे दीत बाटे, अबकी अइबो तो सोने के कौनो चीज देबे। हाँ, हम झुमकिए मंगबे सोने के। अरे जवन देहे तवन देखबे करब मोटको, बहुत बड़कई किहा रहत ही, मिलत नाई कुछु। 5000 रुपये मिठाई हमार खरीदवाए डारी, चूना लगवाए दिहू। अच्छा चलो, हमरे भैवा कगवा ना कहि दिहो कि 5000 के चूना लगवाए डारेउ, नाई काव कहिए। अच्छा चलो, भौजाई हमार नीक सूक कुछु बनाए हुई पूड़ी सोहारी, रक्षाबंधन बांध के तुरंते खाई, भूख लाग है। या, ए भौजी, अम्मा हो, अम्मो आज हमार नाई देखात बाटी, नाई दुआरे डंडा लिहा बैठी रहत रही। तो अच्छा अम्मा उतरे दियो और साइकिल वैसी किनारे खड़ियाए दियो, भीतरी चल के देखी। ऐसी किनारे साइकिल खड़ियाए दियो, का ताकत हो। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। अरे मिठाईवा तो लियबे न किहन, भुलाइन गेन, लाओ मिठाइया। बड़ा नीक लागे रक्षाबंधन के माल बहिनी, बड़ा नीक लागे। चलो, हमहूँ साइकिल खड़ियाए के अंदर चली। अब स्वागत सम्मान तो ससुरारी में कौनो हमें मिलत ना है, बस सब बिटिया बिटिया चिल्लात है। मोटकी चली गई भीतर, अब हमार ख्याल ना करी कि मर्द साथे आए हैं, केहू ख्याल ना करी, ना हमार सास, ना हमार भैया, ना उनके भौजी। हाँ, सरहज हमरे रहत ही तो पानी वानी लेके आवत ही लोटियम। चली देखी कहाँ है। सरहज तो होबे करी, चली हमहू जल्दी से। का गइन अम्मा, भैया और भौजी? घरम हईन बिट्टी, बलाइत बाटे। बेटौना रे, बच्ची तोर आई गे, राखी बन्हवाई जा। हाँ अम्मा, जल्दी बलाओ, बांध दिए, ओकरे बाद में चली खाई। भौजी हमरे पूड़ी, सोहारी, कचौड़ी, पकौड़ी सब बनाए हुई हैं। एक मारा हम घर से खाए वाए नाई आयन है, एकदम खाली कई के पेट आयन है। तो चला वहीं भौजवा खाथे बनावा खावे हम। और 7 बजे का अम्मा मुहूर्तवा रहा, तो बिना राखी बांधे कब्बो हम खाइत नाई है, तो हम सोचेन चली राखी वाखी बांध के तब खाब। साले साहब तो निकरि आए, सरहज कब निकरिहैं? दीदा नमस्ते, दीदा नमस्ते। अरे हमार बच्चा, भैया हमार, खुश रहो, खुश रहो। आओ बैठो, राखी बांध दे, मुहूर्त निकरा जात है। भौजइयो कानी कहाँ घुसी परी ही। अब भैया हम तोरे बांध दे, भौजइया जब निकरी तो अपन दे दे मर मीठा खाए ले, का जनी कहाँ घुसी परी ही। घर में थोड़े काम करत रही। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। ओ भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे अपने मोटकी बहिन को ना भुलाना, भैया मोरे अब की सोने का हार दिलाना, भैया मोरे। ओ भैया मेरे गरु गरु वाला तुम दिलाना, भैया मोरे महंगा वाला तुम दिलाना। ओ भैया मोरे राखी के बंधन को निभाना। अब भैया, राखी बांध दिया ना, अब लाओ हमार नियग चार। काहे परेशान हुआ तू दीदी? आज रात रुको, काल देबे बढ़िया तोहार नियग चार। ए भैया, रुके टाइम कहाँ बाटे? हमरे तीन तीन ठो नंद बाटी, वहू आए हुई हैं, खाना दाना थोड़ो बनाए का आए है, अपना अपना सब बनावत खात हुई हैं। हम कहे रहन अपने सास से कि हम संझा भरे में लौट अइबे। हमका भैया लौट के जाए के है, इतना टेम नाई है रात रुके का। नियग चार लाख धरे हुए दिए का, ओका दई दियो। कि तो गरहू दियबे करबो, पिछले साल वादा किहा रहो। हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई? आखिर अपने भौजवा का आवे दियो, उहे तो धरे ही। देख लियो झिनकू बप्पा, हमार भौजवा अब घर मा से नियग चार बढ़िया गरहू गरहू निकाल के लइके आई। अब की तो चलबे करब, अपने नंदन का देखइबे करब, खोल के देखइबे, सब जर बुतइहैं। हाँ, ए भैया, बलाओ हाली से भौजवा कहियन, हमार नियग चार दिए, ओकरे बाद महियन जौन पूड़ी सब्जी और पूड़ी कचौड़ी सब बना हुए, काहे खाई, बहुत भूख लाग है। यह देखो, बैग मा भरि के लइके आई हैं हमार गिफ्ट, इतना भारी बाटे, लाओ देखाओ तो। अरे दीदी, इतना बढ़िया सामान है ना कि 1 लाख रुपया महीना कमाबो अगले साल सनी, जब ओका बढ़िया से राख लइ जाबो तो। पिछले साल तुमका दीन नहा पड़िया, और ओकरे पहले दिहा रहे न बकरी, और अब की साल और बढ़िया गिफ्ट आवा बाटे बैग मा। लाओ भौजी, लाओ गिफ्ट हमार निकारो बैग मा से, देखी हम, ओकरे बाद जल्दी खाना निकारो, तुम्हारी नंद के बहुत भूख लाग है। पूड़ी कचौड़ी सुहारी बरा जवन बनाए हुओ। हाँ, हाँ, काहे नाई, नियग चार तोहार दई दी, तब ओकरे बाद महियन पूड़ी सोहारी कचौड़ा तुमसे खवाई के तब बतलाई। देख भौजी, अब दई दे हम्मे, हमरे रहाइस नाई हुअत बाटे। देखी तो भला कवन नियग चार लाई हूँ। ये तोहार नियग चार हुए मुर्गी क अंडा। अरे अम्मा, ई मुर्गी क अंडा, एकर हम समझन नाई मतलब, ई कौन नियग चार हुअत है? अरे बारे में तोहार अब्बे भाई समझाई, समझाए दे रे भैया। अरे दीदी, समझियो नाई, कहन ना कि बहुत कीमती सामान अब की दिया, 1 लाख रुपया महीना कमाबो। देखो, हमरे घरे रही मुर्गी, तो उ एक अंडा दिहिस, उ अंडा सब बटोरेन, तुहें दई दिहन, अब लइ जाओ सेव पालो, एक एक मुर्गी सब मा से निकरिहै। ओकरे बाद वह सब जनी एक एक अंडा देहैं, फिर वका सेव पालू, फिर एक एक मुर्गी निकरिहै, ऐसे ऐसे धीरे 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 बढ़िया मुर्गी फार्म खोल लिहू। बढ़िया फार्म बनवाए लिहो, ओकरे बाद महियन अंडा मुर्गी बेचा किहो, 1 लाख रुपया महीना कमायो। देखो, इतना बड़ा गिफ्ट तोहरे घर परिवार में केहू देई? तगड़ गिफ्ट दिहन है। चलो, अब हमरे नैहरे जानेव, कहत रहो कि हमरे दीदी आए जइहैं, रक्षाबंधन बांध दे, गिफ्ट दई दिया बा, तब वही लागे चलबे लइके। नैहरे जात हियो। अरे भौजऊ, तोहरे घरे तोहरे नंद ओ नंदुई आए बाटे, खाना पानी नाई पूछू, पहले न अपने नैहरे चल दिहू। तब का करी हम, आयु है तो बनाओ खाओ, जानिउ कि नाही, तोहरे हाथ मा का छाला परा बाटे। आयु है तो बनावही खाए के परी। अब मिला मोटको जैसा क तैसा जवाब। हमरे बहिनिया कैसे कहू रहा कि का उनके हाथ में छाला परा है, बनाए खाए ना पइहैं। वही मेर का तुहूँ अपने नैहरे आयु है, अब बनाओ खाओ। तोहरो भौजी जात ही अपने नैहरे, कहत नाई ही जैसे को तैसा। दीदी, अब हम चलित बाटे। किचन में सारा सामान धरा बाटे, बनाओ खाओ, जौन चीज ना हुई जीजा से मंगाए लिहो। और बढ़िया से बनायो खाओ, चाहे अपने ससुरे में बनाओ खाओ, चाहे यह बनायो खाओ। जौने मेर के तू अपने नंदन के सथवा कई के आयु है, बिना खवाए बनाए और चली आयु है छोड़ के, वही मेर हमहू तो करबे। आखिर तुहें ई तो सोचे के रहा कि हमरो भौजवा यह मेर के कह सकत ही, तुहू तो केहू भौजाई रहिउ, तुहें ना आपन जिम्मेदारी समझे के रहा। तू नाई समझू तो हम काहे का समझी, जैसे को तैसा। जवाब मिला तुहें बहुत जरूरी रहा। तोहरे नंद फोन कइके सब हम्मे बताए दिहिन ही। यही खातिर हमहू और तोहार भैया और अम्मा तोहरे सबेरवे चाय और पराठा बनाए खाए लिहन बाटे, अब बनाओ और खाओ ही। बहुत बढ़िया सरहज, बहुत बढ़िया साले साहेब, बहुत बढ़िया जवाब दिहो, इनका यही तरह चाही। तो बहिनी भैया लोग, हम तो यह विध अपने नंदन के साथे करेन, लेकिन आप लोग यह मेर न किहो अपने नंदन के साथे। बढ़िया बनाए के खाना दाना और धई के तब जायो अपने अपने नैहरे, नाहीं यही तरह तोहरे लोग के भौजाई करिहैं। ई तो एक ठो सीख दिए के लिए स्टोरी बनाई गए है। बाकी रक्षाबंधन का इतने दिन पहले सनी आप सबका बहुत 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 शुभकामनाएं। वीडियो पसंद आए हुई तो वीडियो का एक लाइक कर दिहो, प्यारा सा एक ठो कमेंट कर दिहो, और चैनल का सब्सक्राइब ना किए हो तो तुरंत सब्सक्राइब कर दिहो।